केतना मजा आवत बाटे ई कूलरवा से। अरे भइया बहिनी, जानत हो, आज हम एक ठो कूलर खरीद के लायन है। एतना मजा आवत बा, एतना मजा आवत बाटे, हर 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 बैरिया चलत बाटे। पिठिया उठिया एकदम से जुड़ाई गए। देखा था, हथवा उठाई देखो, केतना नीक लागत बाटे। एकदम से जीव जुड़ाई गया आज ये कूलर से। दहिजरा क पूत जौन हमरे बनवरिया बाटे, आज तक हम्मा अइसन बयार खवाइस नाई। जब से भइया हम नैहरे से आयन है, तब से एतना दुख बनवारी खिया काटन, एतना दुख काटन। एक तो छपरा क घर, और जो कहूँ पानी वानी बरसे तो टपर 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 चुए। पूरा बरसात हमरे जीव के नरक भय रहा। बहुत कचाहिन रहा, बहुत मुश्किल से तो ई हम तनिका पक्का बनवाए पायन है। अरे जीजी, ई का हुआ लेके आए हो? हर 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 अवजिया आवत रहा, हम अपने घर से भागी भागी आए ना कि का होई गे दादा जीजी घरा। अरे जीजी, तो बड़ा तेज बयार जैसे चलत बाटे, ई कहाँ से इतना तेज बयार आवत बाटे? अरे जा ललका, तू जानी नहीं पाई का हुए? अरे ई कूलर हुए, इनके पतोहिया लेके आई, पतोहिया इनके। अरे दखिनहिया, तै कब आए? अच्छा बैठ, बैठ, आज ही बतुआवा जाए, बयार खावा जाई खूब नीक के। बैठो तनहन दोनों। हे जीजी, पूछती तनका अपने पतोहिया से कितने के का लेके आए रहिन। पूछो, हमहू ऐसे खरीद ली। बहुत मस्त का बयार देत बा जीजी। अरे बहुत नीक बयार है। अरे ललका, नाई जनतिउ, हमरे बनवारी अपने बेटवा क बहुत मेहनत से पढ़ाए रहिन। यही के नाता हमरे बेटवा के बियाहवा में ना दहेज में मिला है। और हमार जौन पतोहिया नाई बा, पतोहिया हमार टीटीसी के है बा, जौन लड़कन का पढ़ावत हिन स्कूलवा में, खिचड़िया जहाँ मिलत है, वह हमार पतोहिया के है बाटे। जानत हो जीजी, हमरे सुखे कहिन कि उनके पतोहिया बहुत सामान लेके आए बाटे। यही नाता हमरे रहाइश नाई रहि गए। हम कहन अब जाई देखी आई, और ऐसे पतोहियो के देख लेबे मोटका जीजी के। हाँ जीजी, अगले सलिया हमहू के अपने बेटे के बियाहवा करे के बाटे। हाँ, कुल बतायो बहिनी, तू कहे ओरे ओरे बाटू, अब कुल बतायो। अरे दखिनहा, बहुत पैसा लागत है बहिनी। ए, पूछो जीजी से कितना पैसा लाग हुई बेटवा के बियाह में। अब बियाह हुआ आसान नाई बा, बहुत पैसा लागत है, महंगाइया नाई कुल बाटे। आ छोड़ो दखिनहा, जौन करे आए बाटे तौन करो, अब एका कुल बाद में बात कही की हो। हाँ जीजी, और काव काव लाए बा तहार पतोहिया, देखा दे तू हमें। अरे बहिनी, बहुत सामान हमार पतोहिया लेके आए बाटे। कूलर लाए बा, फ्रिज लाए ही, लैमारी लाए बाटे। ऐसन कौनो चीज बचा नाई बा कि जौन लाए ना हुए। और पहली बार तो हम जान लो कि इतना ठंड मशीन से बयार खायन है। और जान लो हम जुड़ाए गए बहिनी, ऐसन नीक पतोह पाए के। बहुत सेवा करत ही हमार, बहुत मेहनत से। हाँ जीजी, तोहरे जैसन पतोह भगवान सबका दिए, और सब कूलर से नीक के बयार खाए, और सबके घरे बिजली आई जाए। अरे रामा हो, कहिया ले चलबो हम्मे यह विपतिया से? जल्दी ले चलो भगवान। अरे हे बूढ़ा, आज ललकी तोहरे घरा बहुत आवाजाही लगाए बा, कोनो बात तो नहीं है? अरे हे अम्मा, आज हम तोहरे घरा का कै चक्कर काटेन, लेकिन केहू एक आखर नहीं पूछिस कि ललका तुहें कुछ घटा बा, काहे केतना आवाजाही लगाए बाटू। चलो हमार काम होई गए, अब बूढ़ा कान फूंक दिहन। अब चलो बहिनी, अब बुढ़िया जब ललकस बाजे। बताओ बहिनी ललकी, कौन बात है, बताओ। अरे हे अम्मा, हमें लागत तोहरे घर से कुछ बेच वच गया है, बहुत आवाजाही बेपरिया लगाए रहा। बेपरिया? का बेच लीस मोटकी? ए, मोटकिन के काम हुई, हुए कुछ बेचे हुई। रुको, अब हम बेपरियो बुलाई थे, पता निकाली थे कुल। का का मोटकी बेची दादा? अरे बूढ़ा, आज तोहर मोटकी पतोहिया बड़ा सामान हमसे बेचिस है। अब का बताई, कम से कम 15-20 हजार के सौदा कुल लई गए हमसे लइके। पैसो लिहिस है, कुछ सामानो खरीदिस है, बहुत अनाज गोहूँ बेचिस है। ये मेर तो पहली बार तोहरे गाँव, तोहरे घर से हम आए न, भर भर लइके गए न, दिना भर ढोए न, लेकिन छुट्टी तबो नहीं पाए, वही कुछ बचा है, जाइत है वो ले जाए। रुको भैया, मोटकी के अपने बलाई, आज हम यही दूध के दूध, पानी के पानी ऐलान कर दी थे। आज तो हम बताई थे। बताओ मोटकी, बताओ, तैं काव काव बेचे है? ये व्यापारी कहत बाटे, तैं घर कुल अंजा बेच देहे। हम चली घर में तब तोका बताई, देखी पहले कुल। अरे मोटका, ये मोटका, काहे झूठ बोलत हो? इतना कुल सामान हम्मे दियो, हम लढ़िया पे लाद के लेके गए हैं। का करी, अब कुल नाई खतम भय। दो तीन लढ़िया तो लइ गए, अभी कुछ बचा, अब साइकिलिया से एक आध दो बोरा है तो वो ले जाई। अब बूढ़ी मतवा क बताए दिहन हम, जौन कुल हमसे लइ गए बतायो। कह रहे हो कहूँ ना बतायो हमें। हम्मे ई नाई पता रहा कि तू अपने घर में नाई बतायो, चोरी बेचत है। ई पता होत तो हम पहले बूढ़ी मतवा से पूछे बिना खरीदित ना कुछ हम। यह घर के तू मान प्रतिष्ठा खराब कर दियो एकदम, सम्मान सब खतम कर दिया था। ये हमें ना जानत रहे, ना हमें गाँव कदम ना धरी। अरे बुढ़ंचा, इतना गर्मी लागत रहा हरदम, और जब से हम कूलरवा लाए ना, जूड़ जूड़ एकदम हवैया मिलत है। और कितना हम जुड़ात है, वहीं जुड़ाते आयन है। और तुहू बैठो तनका, तुहू जुड़ाए लियो। और का करी? जा मोटका, तू एकदम घर का घूर बनाए देहे बाटू। अब हम का करी, तू कुल बेच के खतम कर दिहू, चिक्कन कर डारू कुल। हम जानी थे बुढ़ंची, वह ललकी आई रही, ललकी ना के आग लगाइस। हम ना जानत रहन कि ललकी हमरे साथे इतना घात करी। अगर ओका जाने होई तो ओका हम बतैबे ना करित। वह आग तुम्हें बताइस कुल। का करी भैया बहिनी, हम जानबूझ के झूठ बोलन है कि हमार पतोहिया लेके आ रही। आखिर अब इतना जूड़ जूड़ बयार मिलत बाटे तो सब खात है। और तनिका हम बेच के ले आए तो ओका खरती बवाल के बा बुढ़िया हमरे। ये बुढ़ंची का पता बाटे। अब खा ते मोटकी बयार, खा आराम से जुड़ा। भैया बहिनी, ई वीडियो अगर नीक लागे तो लाइक सब्सक्राइब करो, आगे शेयर करो। आराध्या कार्टून चैनल देखे के ना भूलो भैया बहिनी।